प्याज व्याज ना हो, जाता अपने घर से लेते होता। जाई ले है? जा। लेकिन यार, पियजिया जाब, लेकिन बहुत बड़ी बड़ी हो लियाई, त आखिर दुइये जने खाए का, छोटवार पियाज के जरूर। हमरे घरे न बड़ी बड़ी यार पियाज हो, जाना। हम जानत ही तू। मुर्गा आई है। मुर्गा बना हो? सही में? हाँ। तब तक चला तोरे घरे घूमी आई यार। देखा भाई, हम दुइये जने भरे के लिया ली एक के पउआ। यही दोस्ती में ना, यही दोस्ती में देखा, चलाकी जिन देखावा करा। एकर मतलब हम पूछ ले तोहरे घरे खाए जात ही का? कहे खाली घूम आई बस। अरे हम जानत ही तू घूमे करने है। नहीं यार, ऐसन बात ना हो। चला उते एक आध बोटी दे दे है यार। का दिक्कत? चला, एक आध बोटी चला, ले लिया तू। हाँ, और का? अब इतना ना है, हम है का, हमरे घरे बना था, मतलब 1 किलो बना था, लेकिन हम कहे दोस्ते के नाते तोहरे घर में चली। बना था, ई काहे का ना बना था? नहीं यार, मजाक मत करा करा। मजाक ना है, हमरे घर में बना था, लेकिन तोहरे घर में तनी अच्छा बना थोड़ा से। हमारा घर बहुत अच्छा बना था, लेकिन एक दिन हमरे घर भी आओ ना, 1 किलो बना बिनु। अब ये भाई, मतलब आज खाए कह दे तो तोहरे घर में, हाँ? चला खियाई दे, एक आकई बोटी खाई लेबे। और का, प्याज उआज रखे है ना? प्याज उआज ना हो, जाता अपने घर से लेते होता। जाई ले है? जा। लेकिन यार, पियजिया जाब, लेकिन बहुत बड़ी बड़ी हो लियाई, त आखिर दुइये जने खाए का, छोटवार पियाज के जरूर। हमरे घरे ना बड़ी बड़ी यार पियाज हो, जाना। हम जानत ही तू हरदम खा के, न तोरे घर पियाज है, न मुर्गा। हरदम ये तू भाई, खाए हमेशा देखा, मतलब ये हम कही देते है, मतलब सबके सामने बेइज्जती हमार करवइया है का तू? अच्छा, चलो ठंडवा लिएबे ने। ठंडवा भी ना। का बताई, इधर सरवा फंसाए का हमें। ठंडा बिना कही दे तो इतने के तो हमार मुर्गा महंगा पड़ जाए लागत। ठंडवा यार, यही समय ठंडा बंद होइ गया, तोहे ना मालूम, बहुत अब जहरीला ठंडा होए लगा ना। ठंडा वंडा जिन पिया करा, नहीं देखा था देह जैसे पतलान है, आँख करिया हो जाता, तोहार ठंडा पीबे तो और बेकार हो जाए जाना। अबे कल ये ठंडा लिया पिए रहे, बहाना मत मारा कर, लिया आए बिनु। फंसाए का लागत है, का बताई हम। चला अच्छा, बाद में पियाई देम ना, जाना। चला, बाद में पियाई दे, हाँ, देखा चला। कि तोहर के हिया बाद होला। चलो, ठीक।